वाह मारी, वाह गिरहस्थ, जियो बहादुर, वाह। ये वाह, क्या कमाल कर दिया। वाह रे वाह। पटक, पटक, पटक। हाँ, शाबाश। वाह, क्या खेल है, वाह। ई का भैया, तो ई तो मेढ़िया सब काटे लेत हैं। जल्दी लालन काका के बुलावे के पड़ी रे। ललन काका, ललन काका। हाँ। तू यहाँ मोबाइल देखत हो? हाँ। वहाँ भगोड़े वगोड़े सब हैं, जे शिवरा मरवा करे रहा जैसे। हाँ, वहाँ पटीदार से? हाँ। तब? और मेढ़िया सब काटे लेत हैं। हाँ? मेढ़िया काटे लेत हैं? अरे अब्बा, हम उनका काट बहाए देते हैं। जल्दी चलो। पकड़ तो। अब्बा बताई थे उनका। उनका अब्बा। हाँ। लंगवे नाई कस जात है रे। जल्दी कसो। कहाँ है? वही लंगिया है सब है। बढ़िया। चल, आ निपट ले भाई। निपट ले, हाँ। हाँ। अरे कौन है रे? ये कौन है बहुत बड़की दीदी बनी? 10 पैसा कर जौन है मोटरसाइकिल लेके हुआ तो हमार सब खेत साफ होन जात है और बड़की दीदी बनी जौन है सर्र सुर आगे से। एक तो हमें चले में परेशानी है। हाँ? ये कौन है रे? पता नहीं। पता नहीं? हाँ। अरे वो चला गया रे तो मार सोटन, मार सोटन भाई, उनका तूर बहा दे। कहाँ है घुर के हुर कहे रे? वही लंगिया है। चल। चल। सबेरे तो झगड़वे भा रहा। अतने टाइम में मेढ़िया काटे लेत हैं। अरे तो अतनी टाइम कत्ल हो जाई, चाहे बिका जाई सारा जायदाद। चल। कहाँ है रे कटई रे? ओ, है, क्या गया है? पता लुकाए ना जाए हम ऐसे करके। पता ना लुकाए, ये तो कोई मेढ़िया। चल, आज चाहे गोड़ कटी, चाहे हाथ कटी, समझो? आज तो जौन है सब निपट लेबा आज उनसे। ये जो दुकान है सबे। अच्छा। काटत रहे मेढ़िया। हाँ। हाँ। और तू का करे गए रहे? हम खेलत रहे, नहीं तो देखियन बचुक के। हाँ, तो डांट नहीं पायो। हाँ। हम कहेन जाओ काका के बुलाए लाई, तब अब हम मरबो करी उनका। अरे उनका तो अब लीद निकाल लेबे। हाँ, पहुँचे भर देव। मार लाठिन, मार लाठिन, अब लीद छार, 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 छार हागी हैं। कहाँ? हाँ, ये तो वहाँ पे देखे ना उनका। अच्छा, अच्छा। मेढ़िया आपन काटत। ठीक है, रुक रहो, हमहूँ संभर ली, तब चली। लगाई लांग वांग चढ़ाई ली, तब निपटी, है नहीं? हाँ। हाँ। चला गवा रे, डेरात काहे है? अरे मार दे, सटा उटा का पैर से क्या काटत है? कहाँ? हाँ। चल, चल, चलो। चल। तेरी रिहर्सल कर ली रे। वहाँ लाठी चला। चल। आ जाओ, आ जाओ, कहीं आ जाओ, आ जाओ। अब कहाँ से? हाँ, कहीं भाई, आओ, आओ, काटा, कौन काटा, कौन काटा, आ जाओ। आओ, आ जाओ, आओ, आओ, आओ। जगह करो ना। हम देखी रे, आ जाओ, आओ, कहीं आगे काटा, हम देखी रे, काटा। बड़की दीदी बनत कहीं है यार, भाई। पहले है सवेरे, हाँ, दिखाई बाजू उनका। भाई, भाई, काटा यार। पढ़ लेब रे। हाँ। हाँ, पटीदार हुई हैं तो अपने घर भरे हुई हैं, ना अटीदार ना पटीदार। अब देख लियो का होइ जाई, समझे? कटी जाइए। हाँ। हाँ, काटो, काटो, जल्दी, जल्दी, और रखो, हाँ, और आगे काटो, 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 जल्दी काटो, हाँ, काटो, काटो, और, हाँ, और आगे, और आगे, और आगे काटो, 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 हाँ, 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 बस, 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 और, और तुम, और तुम आगे काटो, काटो, काटो। उन्हों को पता लागी। झगड़ा की बात है, झगड़ा की बात है। हाँ, काटो, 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 काटो। चल। का करो? बोलो, बोलो, हाँ, बोलो। का कइले है? ए, ये का करत हो? का करत हो? आय? आय? ये का करत हो? हैं? हुक्का पर मत तू धर। तोहरे कारण एक बीघा खेत बेच डारब। जाने? हम दो बेचब। अरे हम तीन बेचब। हम चार बेचब। अरे हम 5 बीघा बेचब। तुहका साफ कइ देब, चाहे छह बेचे के परी। अरे तुहका हम उड़ाइ देब। जानत होई? ये मैं हमार भले नाहीं, भले नाहीं खरीदे नाहीं कभी कहा, लेकिन साथ में जा। हाँ। तुहका हम देख लेब भैया। देख नहीं। हाँ। तू ले आओ। का आपस में लड़त हो यार, दुइ जने यार, पटवारी आवे, पटीदार हो, दुइ जने लड़त का अपने में, पटवारी है, का हिसाब कर अरे खेतवा बेच के साफ कर दे। अरे खेतवा, खेतवा तो ए, बिका लिया, वही ना। ना, ना, ये खेतवा आज ऊपर है। ना, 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 काम करो, कोई ना हुआ, आई जाए का? हाँ, नपवा ले। हाँ, फैसला कराओ। तो अतरा वो तो कोई बुलाई दे, नपवाई दे। नपवाई दे। नपवाई दे। बड़ी बड़की दीदी है। नपवाई दो लिया भाई, अच्छा, नपवाओ। हाँ। नापो। हाँ, नापो। हमारी गड़बड़ है का, नापो तो। हमार बाबा ऐसा सही कराओ। भैया, मैं इधर साल करो तुम। हाँ भाई, साल करियो तो विकास कहाँ, समझो? समझो? हाँ। नापो तो चलो। तो नापो, नापो। हाँ। चाचा बताए दी थे। मार उलरी घूमत थी। हाँ, हाँ, मार। इन्हीं मार उलरत थी। हाँ, मारू मेरे। नापो, नापो, नापो। कहाँ से भैया? बताओ भैया, बताओ। हमार ये बॉर्डर है। ए, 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 ए। ये का हो? ये का हो? कहाँ ना पता हो? ये का करत हो भैया? ए, सुनो। ए, ए, सुनो। नापित है। अरे तो यही में नापी हो। तो बड़ा ना सही तो नापा है। सही नापत है। अब समझ में नापे। आय? एक लट्ठा पूरब जात है, एक लट्ठा पश्चिम जात है, तू काहे नहीं नापत? और नापा जात है। एक बात बताई दी। हाँ। बताओ। हमार जौन है, इनसे नहीं काम है। तब कैसे काम? अब हम पटवारी, सरकारी काम करब, पटवारी। पटवारी है, तू पटवारी कहीं है। हाँ, हाँ, तो इनका समझा लो। ए! ये आज ये चला गए हैं। हमसे ना कर दियो, बताई दिया। हमसे ना कर दियो। समझो? बस मत तो चुका। अब नहीं तो तोड़ दे, तोड़ दे, बताई दिया, समझो? देखो, देखो, देखो। अरे, अरे। छोड़, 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 छोड़। हाँ, हाँ। का बात? पटवारी बनाए कहा तो, तो पटवारी बनाए तो हमें का करे बनावे ना पावे खत्ती। नहीं, नहीं, सही कहा था। बात सही है। सही है। बात सही। बनाए लो, सरकारी काम हमसे। बनवाए लो पटवारी कहीं। अरे, ज्यादा। अरे, एक आखिर गौरवा घाट पे उड़ जाबो। हाँ। अब बुलाओ। हाँ, मिलाई दी, तम फोन मिलाई दी। मिलाओ, मिलाओ तो भैया। हेलो, हाँ पटवारी साहब, अरे आप पटीदार बनो, कटा मरा जात हैं, इनके आए कहते हैं, इनके खेत बंटवारा कर दो तो। हाँ, आओ, दुइ तीन जने हैं, सब एक मरे जात हैं, काटे पीटे, सब परेशान हैं। हाँ। कत्ल किया लेते हैं, आओ। ठीक है पटवारी, आओ कहीं साहब। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है, ठीक है। चोर नहीं कहे। 20-20 रुपया खाते हैं। अच्छा रुको, आओ था पटवारी, रुको, काहे मारा जा रहा है? हाँ, तो आवे दियो। हाँ, चलो। आवे दियो। जाइए। रोजन नहीं है। चलो जल्दी चलो यार। आइए पटवारी साहब। देख लो। नमस्कार पटवारी साहब। नमस्कार। नमस्कार पटवारी भैया। नमस्कार, नमस्कार। आपका मामला निपटाओ। अरे कौन फोन किया था भाई? अरे हमरे गांव के जने हो, हमारे इनके पटीदारी मैटर निपटाओ। क्या मैटर है? मैटर यही है साहब, हमार जो है सब खेतवा भर और मेड़िया भर। हाँ, झूठ ना बोलो। अरे झूठ ना बोलो। अरे आप क्यों विवाद कर रहे हो? हमको बुलाए हो तो हम आते हैं। हाँ, हाँ, हाँ। नक्शा देख के अभी बताते हैं। आओ। हाँ, नक्शा दिखाओ। आओ, इधर नक्शा देखो। आओ, देखो नक्शा, चलो। अब देखे थे निकाले थे, कहे मारे हड़बड़ान हो। रुक जाओ भाई, नक्शा निकाल रहे हैं। हाँ, निकालो सर। अरे निकाल रहे हैं, बोल तो रहे हैं। हाँ। ये रहा, ये देखो, ये यहाँ से राम खिलावन, ए, हमें और ये गंगा। देखो जब हम अरे साहब, हम देखो। रुकोगे? रुकोगे? ये का? देखो साहब। फाड़ दिया, ले जाओ। अरे हमें सब पता है साहब। ले जाओ भाई लोग। क्या हुआ? क्या हुआ? क्या नहीं हुआ? आपो मिला है वहाँ। हम सब जानी थे। चूतिया। हाँ, हम तो चूतिया हैं यहाँ साहब। हम नक्शा तो फाड़ दिया, कहाँ से देखेंगे? चलो मौका देखें। अरे तो मौका बता देखियो, जब नक्शा नहीं है साहब। फाड़ दियो। हाथ जोड़ के विनती है, जाओ अपन काम देखो, हम आगे जाए के काम जौने देखो। आगे? हाँ। अरे तो बड़ा चूतिया आदमी है। जाओ, अकबरारी दायर करो, जाओ। हाँ। देखो काम कर दीस भैया। चलो, चलो। अरे, बेकार मनई है। अरे, हम जाबा विधायक से, सांसद से। अरे, सांसद का कइले हैं तो? हाँ, करिहे का ना। का करिहे? हाँ, तू तो जात रही। बढ़िया आदमी है। हाँ, तू नाहीं जात रहे। ऐसे लोग फोन कर देते हैं। हाँ, बड़का महतार ना बनाओ साहब के सामने। या हम मिला मिला आए हैं, घूस ले लीन है 5000। पकड़ मलिंगवा। नमस्कार। नमस्कार। अगर हमार वीडियो आप लोग का अगर पसंद आवा है तो कमेंट करो, सब्सक्राइब करो, लाइक करो और दूसरा पार्ट देखे के इंतजार करो। और ज्यादा से ज्यादा शेयर करो। हाँ। धन्यवाद। अब कमेंट कइके बतावा, तब बनावा जाए, नहीं तो ना बनावा जाए। बात सही है। है नहीं? हाँ, बिल्कुल सही है चुलबुली काकी। दोस्तों नमस्कार। नमस्कार। अगर अवधी पंच पे वीडियो आपको पसंद आया हो तो आप लोग कमेंट करें, इसका दूसरा पार्ट जल्द ही आपके बीच में।